झंझटी, ए झंझटी, अरे घरा से निकरि आव ना, रामो राम बताए कहित है, आज तोहार घरा दुअरवा कुल फूँक देहैं गजोधर पांड़े, कौनो गरबा गुंजाइश छोड़बे नाई करिहैं। अब्बे यही लगा रे माचिस लगौते हन, निकर सारे। हे नाहीं सुनत बा सार, अरे निकर आव सार, नहीं का कि आज तोहार मौत हमरे हाथे लिखी है। अरे फुफ्फा, हम्मे तो लागत है तोहार अदब लिहाज खतम होइ चुका है यह गाँव महिया। आज कुछ न कुछ करतब तू देखाइन दियो, हमार मन कहत है। अरे नाहीं पांड़े बाबू, करतब मदारी कुछ न देखाओ वखाओ। असल में हम लाटरिन खत्ती बैठ रहन, उहै धौते रहन, तैसे तू पहुँचा हो, यही नाते विलम्ब होइ गए। नाहीं तत्काले डंडियाइत हमार भैया। बताओ, कुछ रिसिहा परा है भैया? मने का रे सारे दलिद्दर, अताए पंछी, तू लड़िका पैदा किहिस है कि आफत? अच्छा, तोरे नाई बूत रहा लइका सम्हारे के, त काहे पैदा किहिस? हाँ? बोल बेटा, बोल सारे, यही लगा रे, बोल। अब अपने पूत का यही लगा रे लायक हमरे समाने पेश कइ दियो। आज जो मारब तो कम मारब, ना जो कहूँ अलगट्टे में भेटाई गए ना, तब उनके जियरा लइ लियब हम। जिंदा मानो नहीं छोड़ब भर ना, एका तू लिख के धइलो झंझटी। अरे नाहीं पांड़े बाबू, यतना बड़ा जुलुम न करो भैया। यक्कह लड़िका बाय हमरे, उहौ ससुरा 72 देवघरा पूजे के बाद तब पैदा भय है। अब दूसरी चीज, लड़के पड़के कुछ अपने मान के थोड़ो हैं भैया। हम देखते नहीं, 38 साल तक लगातार त्याग तपस्या किया न, तब जाए के उ पैदा भय है। बेरमिहा है भैया, बड़ी दवाई करा, दवाइये पर उ ससुरा चलत है। अब मारे पीटे के नाम न लियो बाबू, नहीं हमार निर्वंश होइ जाई भैया। कुछ ढेर अनुवादी कइ दिहिस है का? बताओ, हमें का बताओ तत्काल, हम ओका पकड़ के लाई, डांट गांस देई, दो चार झापड़ मार पीट देई, बाकी तू हाथ ना उठायो भैया, ना हाथ गोड़ जोड़ तोरे गोड़े गिरित है बाबू। जैसा यक्का ठो लड़िका हमरे बाय, वका कुछ होइ गए तब हमहू वही तथवे निपट जा भैया। ए सार उल्टवासी बतुआए चालू कइ दिहिस है, वन्हा बिना बल भर मारि लेहे हमरे जीव का संतोख न होई झंझटी। बलाए जो हमरे समाने ना, बस तू ही चल बैठब हम यहीं। हाँ पांड़े बाबू, जैसे अगर हमें मारे पीटे तोहार रिसिया बुताई जाए तो मार पीट लियो भैया, बाकी हमरे लड़कवा कुछ ना कहो बाबू। एकर माने तोहार लड़का चाहे गाँव फूँक दिया, ओका के कुछ कहबे न करे। ई कवन नवा तानी तू निकाल देवा हो झंझटी प्रसाद? पांड़े जी के पितकुआ पे लाग है, तू अपने पंपालू का निकाल के सामने करो। यही लगा रे सामने लइके आओ, नाहीं पांड़े जी के पितकुआ पे वहीं तू देखे नाहीं हो ठीक से। हाँ, चैतू बिल्कुल सही कहत बाटे झंझटी, तुहैं अब्बे यही लगा रे सराप दइ दे, भसम होइ जाबो दरी है तू, कि तो अपने पूत का तू निकाल के हमरे समाने पेश कर दो। यही लगा रे, यही में जान लियो सबका बचत है, नाहीं तो आज पता नाहीं का कर डारब हम। अब पांड़े बाबू, यह रिस के ताव पर आपन लड़िका तो हम तोहरे समाने नाहीं लइके आए पाइब, जवन कहे तवन साफ। अगर हम्मे मारे पीटे तोहार रिस सानित हुए तो भैया हमार पीठ हाजिर बाय, तू 10 जूता मारो चाहे 100 जूता मारो, हम चूं नाहीं करब, बिल्कुल हालब नाहीं पांड़े बाबू। न कोई भैया लड़िका के दिया तब न कुटाए पाइब, बतौतौ नाहीं बाटे काव के है हमार लड़िकवा। अच्छा बताओ तो सही कि का होइगा, तब तो हम ओकरे बारे में कुछ विचार व्यक्त करी। अच्छा बिना जाने कैसे कुल कह दे भैया? एकर माने सोझ जबान तोहरे समझ में नाहीं आवत बा, कहो झंझटी। अब विनाश काले विपरीत बुद्धि और काव कह देई। तो ढेर बातचीत करे के जरूरत नाहीं है, तू लाठी उठाओ या नहीं सार का हरी हम पहले इनके पूत का बाद में देखब। शुभ काम में देरी कौने चीज के पांड़े फुफ्फा? तू लाठी कहा तो हम बल्लम लइके आए बाटन, यक्का ठौरे के मारे तब काम पैंतीस हो जाए इनके। रुको 1 सेकंड में लइके प्यास होई थे तुरंत आए। या लियो फुफ्फा, या कल ही वही धार करा के लइके आए हैं, यक्का दाई चौके तो इनके नानी के ननियाउर याद आइ जाए इनका। तू तो गजब बाउचट मनई है हो चैतू, मैं हियाँ झगड़ा सानित करावे आयो है कि तू आगी में घिउ डारे आयो है हो? भाग जाओ ई बल्लम लइके, ना अब्बे यक्का दाई उठा के चौक देब, जिंदगी नहरूम हो जाई तोहार। चले है हुआँ से बल्लम भाला लइके, ई गाँव में तो बात ही हुआ कि कोनो परजवार हुआ जौन तू हुआँ से बल्लम तीर तलवार लइके चले है, बात करे चले है। भागत हो कि नहीं भागत हो तू यहाँ से? अब तू हमरे ऊपर काहे चढ़ा बैठा था काका? झंझटी का लड़िकवा कौनो छोट मोट अनवादी थोड़ो के है। ऐसा खतरनाक कांड के है कि पूरा गौवा हैरान बा काका वसे है। वो तो हम्मे न हेंगाए डारो तू, जवन मामला है तवन पहले सुनता ही नाहीं हो, पहुँचता है हमरे पिठिया चढ़ बैठा तू बिना मतलब का है। तब एकर माने तू तो तलवार लइके चलबो घरा से, हैं? जना गरीब मनई का उछिन्न करे में लपटियान हो तू का हो? हाँ, उछिन्न करे में लपटियान बाटन। जवन करनी इनका पूत किहिन है, वकर फल इहे हुए चाही, जवन हम करे जाइत है। यस का कह डारे बा इनका लड़कवा हो, पांड़े जी? अरे पूछो न काका, उ सार मने अति चपरहा है। हमरे पुरवा जौन पिपरवा के पेड़वा है, वही मधुका छत्ता लाग रहा। ऊ सार पता नहीं कहाँ ओकर आँख फूटी रही, गए वही पर धमार दिस हो काका। अरे पूरे पुरवा केउ बचबइ न के, जका मधुका मछिया छेद न डारे हुए। हम्मे तो ऐसी ऐसी जगह छेदे हैं कि मने कुछ कहइ भर क गति नाई है। नहात रहन हम भी नहवा, नहा धोए के कपड़ा बदलत रहन, तैसा मछिया उधिरानी है। ऐसे ऐसे जगह छेदे हैं कि मने अब का बताइ देई, काव काव होइ गए है हमार। हम कम से कम 8 रोज खरती केथू करम लायक नाई बचा बाटन काका, काव कही तुमसे। पूरी देहिया महिया मने कहूँ दरी बचबइ नाई के है। जवन 100 ग्राम के चीज रही, तवन फूल के किलो भरे क होइ गए बाय। हम करी तब का करी? मने ये सार कुछ जिंदा छोड़े वाला टहल किहिन है, तो ये सब बीचे सट जाओ काका। बिना यन्है बल भर मारि लेहे, आज हमरे जीव का कौनो मेर कल हइये नाई बाय। हाँ, सुनन तो हमहू रहा कि मधुकइ माछी उधिरान बाटी पुरवा पर। अउ वह सारंग माछी बड़बड़की रही, वह तो भैया जहाँ काटिन होई तहाँ तो पेका तो भगवान मालिक हैं। तब कहो झंझटी, तू अपने लड़िकवा का यतना नाई सिखाए समझाए पाए बाटे कि काव करे चाही और काव नाई करे चाही। अब पांड़े जी का तो पूरा खेला खराब कर देहेसु लड़िका। अब ई कवन चिबिल्लपन हुआ हो झंझटी? हम तो कबो इतनी उम्र में सुनबे न किहन कि मधुके छत्ता में ढियला मार दिया जानबूझ के, केहू के पीठी पे सांप गोजर बीछी उठाए के बहाए दिया। ई तो नाही नीक लाग, बिल्कुल नीक लगबे नाही किहिस, तो सही में मारे वाला काम किहे बा तोहार लड़िका हो। मने गलत तब खैर कर डारे बा और ढेर गलत कर डारे बा। बकिर अब का करबो काका, जैसा लड़िकन का बुद्धि। अब हम कुछ सिखाए पढ़ाए तब पठये नाई रहन होई काका। कइ डारिस है तब भाई जवन भाई तवन होइ चुका है। अब जैसा हम गरीब आदमी बाटन, कुछ रुपयो पैसा बहुत ढेर नाई है, जवन 100, 200, 500 रुपया कहो तवन हर्जा खर्चा भर जाई का खर्ची और का करी काका। अब तो जौन करे के रहा तौन कइन डारी, अब बा कुछ लौट के वापस थोरवाई जाई। अरे यका कहे तो फुर्सत नाई पइबो झंझटी कि जवन होइगा तवन होइगा। तो पंपालू का बलाए का सबके समाने पेश करो, बिना वन्हे बल भर मारि लेहे हमरे सबका संतोख नाई बाय। हाँ, बिल्कुल सही बात है। बिना दंड देहे वनके समझ में नाई आई बात कि वह कितना भारी गलती कर डारे बाटे। वन्हे तत्काल लइके आओ, समाने पेश करो। आखिर यह मतिया तो हमरे सब इतनी देर से कहित बा, लेकिन यह कुछ सुनही नाई तैयार है, तब का करे? है ना, तो चैतू तू काहे के परेशान हो भैया? जैसा पांड़े जी का तो मान लो मधुकर माछी छेद दिया है, वनका पित को अब जायज है, लेकिन तू काहे ई हर बा हथियार उठाए के सवार होइ गयो हो? हम झूठा थोड़ा आए बाटन हिया। हमरे लड़कवा का बियाह फाइनल होइ गया रहा, लड़किनी देखे जाए रहा, दादा दिन तिथि मुकर्रर रहा आज हुई। अब उ सुआए का एकदम कुप्पा भय बा, वका कैसा लइके चला जाई हम लड़किनी देखावे बा, जबरदस्ती बतुआत हो। हम इतना सत्यार नाई हन कि बिना मतलब पड़ी लकड़ी लिए आइब हियाँ। हमरे लड़का का मधुकर माछी छेदिस है और ओकर बियाह उसट होइ जाए के एकदम किनारे पहुँच गए बा, जेकर हम बदला लेब और भरपूर बदला लेब। हमार बस चलत तो हम गोली तोप बंदूक लइके आइत। उ तो मौके पर हमरे भलवे रहा, ये भाला लइके आयन है। अब तब नाई छोड़े भरे खाए। अब दुई जने हियाँ मौका वारदात पर मौजूद बाटे। अब वहीं पता नाई केकर केकर काव काव बगड़ गए होई यही मधुके माछी के चक्कर में हो झंझटी। यकर तो भैया बिना सजा दे देहे और कौनो हल निकरबे नाई करी। हाँ झंझटी, अब विलम्ब न करो, अपने पोत का तत्काल बलाए के हमरे समाने पेश करो। यही में भलमनसाहत है, ना अब हियाँ कुछ दूसर होए लागी। ना, ना, रुका रहो, रुका रहो, हमहू का जाए दियो। अबहीं कौनो फैसला पर ना पहुँचो, पहले हमार निपटारा कराओ तोहरे सब। अरे राम पदारथ बाबू, तोहरा कुछ बगदाए बा का झंझटी के बेटउआ? का बा तोहार, का मामिला है जौन नाई निपटा बा भैया? अरे अब का कह जाई काका, कुछ पूछबे न करो। यानी का लड़िका यतना कुपत्तरी है सार, जौने कौनो जवाब हइये नाई है। ऊ सार बहुचट होलिया के रोजिया गए हमरे मेहररुआ का भांग पियाइ दिहिस ठंडा ठंडा कह के। तब से काका हम्मे उ रोज तीन जुनिया मारत है, मार मार हमार देहिया भर एकदम चूरा कइ डारिया है। वकर उ भंगिया उतरही के नाम नाई लियत भाई काका, हम का करी, कवन राह इख्तियार करी? हमरे तो कुछ सुझतै नाई बा दाहिन बाँव। म्यान से कह दो आपन लड़िका निकाल के बहिरे कराई, यही लगा दे। शिव, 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 ई तो बड़ा भारी जुलुम होइगा तोहरे साथे राम पदारथ। तो तोहार देहिया है भी है, भागी बिड़र न पावत हो, अब तोहार तो बड़ा दुर्गत होइगा हो। मने यह मेर चाही ददई, भांग पियाए दियो केहू मेहरारू का, धतूर खवाए दियो लइ जाए का, ई कहाँ का अनवादी होय? चिकुअटी न काटो चिरौंजी काका, तू हमार खून छनक रहा है। तू बीचे से हट जाओ। पहिले तो इन्हें झंझटी का हम मार के इनका देहिया गर्दा करब, ओकरे बाद इनके पूत का मार के अधमरा करब, तबे हमार मनमानी, ओकरे पहिले हमरे जीव का संतोष नाहीं है। उ मामिलवा हम जानित है राम पदारथ बाबू, वमहन हमरे लड़िकवा का अकेले का गलती नाहीं है भइया। वेना चिरौंजी बाबू का लड़िका धुरकुलिया रहे, वही वका सिखाइन पढ़ाइन रहा। उ खाली तोहरे मेहररुआ के भंगिया नाहीं पियाइस है। गउँवा में तीन चार जने के मेहरारू का लइगा है अनजाने महिया तिरकाल पियाइ देहिस है घुअर के, कुलिन बौरान रही। तब ओकर जब गलतिया अकेले के नाहीं है, तब वही पीछे न पड़ जाओ गउँवा भर भइया। यक्का ठो लड़िका बाय हमरे बाड़ा डूड़ा, मने वका मारी डरबो सभइ मिल के हो। हाँ, मार डारब, हम कतल करब, यह मेर के काम करे वालन के गाँव में बिल्कुल रहकुट हइये नाहीं है। हम ना छोड़ब, ना छोड़ब, ना छोड़ब। अब तू बीचे से हट जाओ काका, यही में भलमनसाहत है नाहीं, आज हमरे कुछ देखात नाहीं बा, मूड़े खून सवार है हमरे। पहिले इनसे निपटी, ओकरे बाद तोहरे धुरकुल्ली के ऊपर भिड़ी हम। अरे अब रहा दिया राम पदारथ, लड़िका परिका के बाती का यतना गंभीरता से नाहीं लिए चाही भइया। चलो तू 8-10 ठो गोझिया खाओ प्रेम से हमरे मोहरे बैठ के, और कुआं से पानी निकाल दीत बा या गगरा ठंड ठंड उहै पियो, बस अब्बे तोहार दिमाग ठंड धइल जाई, जानो। मारे पीटे ना बाझो, जैसे लड़िके हुआ अब कई डारिन है तब का करबो, जियरा ले लेबो वनके। तुहू कम चपरहा थोड़ा रहो अपने बचपन में, पता नहीं कई जने के लंगोटी खींच ले रहो। मने वनके बड़े मियाँ के जाए के लोटवा महिया तू पेशाब कर दियो रहा, बेचारे वही से वह सोच डारिन रहा, उ कम अनवादी रहा। 3 रोज तक गरियाइन रहा बड़े मियाँ मोहरा बैठ के तोहरे। आपन दिन नाई भुलाए जाए चाही। हे चिरौंजी काका, ई तियल पालिश ना करो, ना छोड़ब हम, चाहे जवन कुछ होइ जाए। हम केतनो बड़ा कुपत्तरी रहन, लेकिन यह मेर का अनवादी कब्बो नाई किया ना। नाही पांड़े जी, जैसे हमरे कहे के मतलब ई है कि लड़िका लोहरी के अनवादी के चक्कर में सज्ञान सरिष्ठ मनई का आपस में नाई बाझे चाही। नका बैठ के प्रेम से कौनो रकम लियो निपटाए। नाई तो भइया लड़िका लोहरी के मामला में थाना पुलिस करब कौनो उचित नाई बाय। अब तू बल्लम भाला लइके इनके मोहारे तक चढ़ि आए बाट्यो। अब रिसके ताव कहूँ मार देव ठाव कुठाव, ये लम्मा होइ जाए, खर्च होइ जाए, तो उमिरिया भर तुम्हें भागे के परी वका लइके भइया। मने देखो यह जबरदस्ती, ई कवन बात बतुआ तू चालू कर दे हो काका? हम केथू करम लायक रही नाई गए बाटेन इनके लड़िका के वजह से। हमार जितनी सखी सहेली बाटी हैं अड़ोस पड़ोस मा, दो तीन पुरवा मा, वो सब कहाँ जइहैं? आय बताओ एका हम्मै कि वो सब कवन राह इख्तियार करिहैं? अब गलत रास्ता पकड़ लिहैं, केहू तीसरे के साथे चली जइहैं, तो हम का करब? आय बताओ एका हम्मै, एकर जवाब देउ तू यही लागे। अब हमरे लड़कवा का जब बियाहवा उसट होइ जाई, तब का करब हम? ओकर बेचारे के 30-32 साल के उमिर होइ गए बा, कौनी मेर 100 झूठ बोल के ओकर हम बियाह तय करत रहेन, अब एकदम फाइनल रहा। अब ओकर मुँह सुआ के एकदम राक्षस होइ गए बा, बेचारे के अँखियो न खुलत है। हम लड़किनी देखावे के दिन तिथि मुकर्रर के रहन, कहाँ जाई हम? हैं, बताओ एका हम्मै। मने गलत तो बहुत ज्यादा होइ गए है, एमहन कौनो शंका नाई बा, एका हमहू मानित है। तो साहब, अब लड़िका हुए तब लड़िकई यस अनवादी करई, ई खरस्तक न जोत दिए कि गाँव के गाँव हैरान होइ जाए। वकील, हमार कहब ई है कि जैसा जकर जवन कुछ नुकसान भय बाय, तवन हर्जा खर्चा लइ लियो, अब ई बात यहीं कइ दियो खतम। चौकी के बात चौका तक नाई लइके जाए के चाही बाबू। हमार तो यह का विषय गाँव के मसला हुए, गाँव में का कइ दियो खतम। मार पीट में बजबो त थाना पुलिस कोर्ट कचहरी कुल कइ डारे के परी। अब वकर हमार आत्मा कब्बो गवाही नाई देई। काका, ई बात तो तोहार हमरे समझ में बिल्कुल नाई आए। जैसा अबहीं तक तो तू बिल्कुल मारे पर आमादा रहे हमरे बेटउआ का। अब जैसा तुम्हें थाह लाग कि यह बीचन चिरौंजी लालव का लड़िका बाय, तैसे तोहार रिस ठंड होइगा। ई कवन तरीका है भाई? न्याय करे आए हो तो न्याय भर बतुआओ। एक तरफा वाली बात कही हमें बिल्कुल मंजूर नाई है। अब अगर हमरे लड़िका का मारे क है तो चिरौंजू बाबू के लड़िका का बुलाओ, उन्हें धुरकुल्ली का, वनहू कहिया वतनै माराओ, तब तो हम अपने लड़िका का हाथ लगावे दियब। हम नाई तो, हम ना तो यक्का चवन्नी हर्जा खर्चा दियब, और ना लड़िका के हाथ लगावे दियब, जौन कहे तौन साफ। तब चिरौंजी काका का लड़िका जेकरे साथे अनवादी केहे बाय, ते वका जाने, जाए वका मारे, चाहे काटे, जौन मन कहे तवन करे। तोहार लड़िका हमरे साथे अत्याचार किहिस गजोधर पांड़े के साथे। अब गजोधर पांड़े यका हरगिज न बर्दाश्त करिहैं, जवन मन तवन होइ जाए। थाना पुलिस ना चाहे कोर्ट कचहरी उठ के चला आवे गौवा मा, हम ना बर्दाश्त करब, ना बर्दाश्त करब, ना बर्दाश्त करब आज। अब नाई बर्दाश्त करबो पांड़े जी, तो मजबूरन हमें मनफायला का बीच में लइके आवे के परी हो। तोहार एक दुई नाई, 100-200 कांड हम जानित है। अब सारा भंडा फोड़ करवाई देब, अब मिनट नाई लागी, समझो? यही से हमार कहब है कि जहाँ तोहरे फूला सुआन है, तौने के चलो दवाई लइ लियो, हम पैसा दइ देब अपने तरफ से, लेकिन ई मामला यहीं निपटाए दियो। ने तोहरे सब अत्याचार करे शुरू कर दिया हो, पेलई काका और चिरौंजी काका, हाँ? हमार कुछ निपटारा करइबो कि हम गौवा छोड़ के चला जाई, हुआँ सरजू किनारे बैठ के कलबास करी? अरे नाही हो राम परारा, तू कौनी मेर बतुआए शुरू कर देहे बाटे? अब जब जैसा लड़के अगर लड़का कह दें तब का कह दे कि जाओ तोहरे सब कट मर जाओ? तुहां मारिस है तो आपन अपने मेहररुआ तो मारिस है, वका खट्टी काहे तू बौरान जात बाटे? और कौनो नए के तो तोहार मेहरारू तुहां मारिस नाई है, तोहार आधी उमिरिया बीत गए मार खात खात, तब अब वका के एतना ज्यादा काहे अपने खपड़ाई पर तू चढ़ाई लियो? हद भय नहीं के संतुआ कराओ, दू एक रोज में नशा उतर जाई, तब मेहरारू मेहररुआ रही तोहार। बिना मेहररुआ तो तोहार गर्जिया घुसकी नाई। यही लिए हमार कहब है कि मामला यहीं कइ देव खतम। आय पेलई काका, भांगी के नशा बाजी बाजी मनई के 12 बरिस तक नाई उतरत। अब 5-6 रोज से उतरबै नाई की, तब का पता कि कब उतरै उ। वाह देखो, 12 बरिस तक दादा, तब तो हमें अब मरन फुर्सत बा। हमें लागत है हमार अंत समय आइ गए है अब। आ यार राम पधारा, तू कहाँ बिना मतलब के बाती में आइ जात हो? चलो हम धरे हन आयुर्वेदिक औषधि, अब या घूंट पियाई थे, खट दे उनका नशा बहिरे होइ जाई। जब नशवा उतरी तब जतना तुहैं मारे है ओकर थोर बहुत बदला तू लइ लिहो भइया। बदला उहो मेहरारू से? ई कहाँ मारे राम। हे भगवान, जब हम यही लायक होइत, त मने 30-35 साल तक मारा जाइत। बदला वदला के बात न करौ, खाली तू एन्हे दुआ जने का हमरे समाने ले आओ, एन्हे चार चार झापड़ मार ली, हमरे जीव का ठंडक पर जाई। अरे खाली चारिन चार झापड़ जब मारे के बाय, तब ठीक है, चलो दुआ जने का बलाए जाइत है, मार लियो, तोहरे जीव का तेहा हो जाए।